का दी? हमें ला 10 रुपये बा, उहे दे देते, बता दे 100 रुपया है। ले भैया, 100 रुपया है ई। अरे भैया, तुम 100 रुपये दे लिखे बा, तू तो 10 रुपये दे बाटे। अब ई के बोले सब है की? अब ना बोला, तू गूंग ढोंग करत है क्या? तो तुम बताओ, मैं पैसे दे, मैं पैसे। कौन गोड़ लेहे बाटी? अब ये जौन कोने में बचे बते दूरी चरी है, मैंने बो दी, बाकी पूरा चरी बोइन दे बाटी। अब एक काम करी, जाई घरे आराम करी, पानी वानी पी। अब बस कौन गोड़ते थक गई, चारों कौन गोड़त गोड़त। एसडीएम से जाए तो साइनिये कराए लीन भीख मांगे वाले पर्चिये में, पर देखिए तुम काव काव लिखा बा, हम तो पढ़े ना रहे ध्यान से। यह गूंगा बच्चा है, एसडीएम से प्रमाणित इस पर्ची में लिखा गया सभी सामान को और 100-200 रुपए देकर इस गूंगे बच्चे का सहयोग करें। लिखा तो एकदम मन के हमरे बा, पर हम तो गूंग होई ने। गाँव जा भीख मांगे, पकड़ा जा बल्बे मार खाब। लाओ रह के गूंग होए प्रैक्टिस कैली। अब, भाई, अब। एकदम मस्त प्रैक्टिस बा। अब जाए भीख मांगे गाँव में। अब भाई पानी पी के जाके सुकून मिले आराम के। लावा रच के लेट के आराम कैली, तब यहाँ बाहर का काम करब। अगर हमार भीख मांगे वाला कोई धंधा चल जाए बढ़िया से, तो हम जल्दी एक काली थार खरीद लेब। हाँ, यह एक सामने घर देखात बा, लावा थोड़ा गूंगा स्टाइल में जाई, ना तो जान जाए हमका भीख उख ना दे। आ भाई, आ भाई, आ भाई। साइकिल यहीं खड़ी कर दे बाटी, उनका लगा जाई पहले खटिया लेटन बड़े आराम से। आवा, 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 आवा। उठत नाय बाटन, लाव का ढकेलिन दी तबे सही परे। आवा, आवा, आवा। के हा तू भैया के खटियो पलट दे है, का चाहिए तो का? आवा, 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 आवा। बोल ना पावा तो का चाही? आवा, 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 आवा। ऐसा ना माने में डंडा उठावे के परे। भैया, हम गूंग है, गूंग। अच्छा, अच्छा, अच्छा। गूंग है? के बोले से? के बोले से? आवा, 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 आवा। का चाही तो बताओ जल्दी से। हम कुछ नहीं चाही। आवा। के हा तू गूंग है? आवा, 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 आवा। पर्ची उर्ची देते हैं। आवा। देख का लिखा बा, 1 किलो चीनी, 2 किलो सूजी, 1 लीटर रिफाइंड तेल, 1 लीटर कड़ू तेल, 1 किलो मुनक्का, 1 किलो गरी, 1 किलो मरचा, 1 किलो मसाला, 1 किलो बादाम, 1 किलो काजू। यह बच्चा गूंगा है। इस पर्ची में लिखा गया सभी सामान और 100-200 रुपए देकर इस बच्चे का सहयोग करें। ये एसडीएम से प्रमाणित। यार, तू भीख मांगे आई, किराना सामान खरीदे आई है? एस भीख दे, तुमहिन भिखारी होइ गया। ये पहले बोल के बता दे होते, कौन पर्ची दे जरूरत रही? अच्छा, हाँ, गूंगा है, ला पकड़ा पर्ची के। उनका का दी? हमें ला 10 रुपये बा, उहे दे देते, बता दे 100 रुपया है। ले भैया, 100 रुपया है ई। अरे भैया, तुम 100 रुपये दे लिखे बा, तू तो 10 रुपये दे बाटे। अब, अब, अब। ई के बोले सब है की? अब ना बोला। तू गूंग ढोंग करत है क्या? तो तुम हमारे पैसे दे, हमारे पैसे। गूंग ढोंग करत हैं। अरे भैया, जब जाएंगे कम से कम जो पैसा दिन रहा वो दे दिया हमके। अबे तहार नाटक ना खत्म है। भागा, भागा जल्दी, भागा, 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 भागा। ये दादा, भागा, भागा, भागा जल्दी से।